जल्दी जल्दी आ बहू। मम्मी जी, इतना पतला पतला सा रास्ता है, मैं नहीं चल पा रही हूँ, गिर जाऊंगी। अच्छा पतोहिया, आराम से आओ। ते कहाँ है पतोहिया, आवत नाहीं है का? अरे मम्मी जी, बचा लो मम्मी जी, मैं गिर गई हूँ, मुझे बचा लो। अरे मेरी बहू कैसे गिर गई? उठाओ मम्मी जी, उठाओ, मुझे दर्द हो रहा है मम्मी जी, उठाओ ना प्लीज। अरे हमार इतना पतली दूबर पतोह बा, गिर गई हमार पतोह, चोट लाग गई। उठ जा पतोह, उठ जा हमार बेटा, उठ जा। उठ मेरी बहू, उठ जा, उठ जा मेरे बेटा, उठ जा। अरे मम्मी जी, आप नहीं होती ना तो मैं उठ नहीं पाती। Thank you mummy जी। अरे मेरी बहू, मेरे होते हुए तू कैसे यहाँ पे रह जाती? मैं हूँ ना तुम्हारे साथ। अच्छा मम्मी जी, आप भी आ जाओ ऊपर। अरे राम रे राम, हमार पतोहिया हम्मे केतना मुहात। अरे हमार बहू रे। मम्मी जी, हम ऐसे चले नहीं है ना कभी पतला पतला वाले रास्ते से, इसलिए मैं गिर गई थी। मम्मी जी, अब मैं नहीं चल पाऊंगी, मैं गिर जाऊंगी मम्मी जी। अरे हमार पतोहिया, ला अपन हाथ पकड़ा, तोका पकड़ के लेके चली आओ। आ जल्दी जल्दी चल। अरे ई भतरा काटी मार डारी का रे हमारे, मोरी मैया हो, अपनो गिरिस हमहू क लेके गिरिस, हम्मे दबाइ दे, अरे बपई रे बपई, लागत बा हाथवा टूट जाई रे मोरी मैया हो। अरे ये पतोहिया, ते हमरे ऊपर काहे गिर गए रे? अरे मम्मी जी, मैं थोड़ी ना गिरी हूँ, आप ही मुझे गिराई हो। अच्छा, हम पागल है का रे अँखबेधनी, जौन तोका अपने ऊपर पटकवाए बाय? मम्मी जी जल्दी उठाओ, मम्मी जी जल्दी, नहीं तो चोट लग जाएगी मम्मी जी, तो कैसे चलूंगी रास्ते में? अरे ददई रे ददई, कोशिश करत है रे भतार काटी, रुक जो, कोशिश करत है उठा के। मम्मी जी, मैंने आपको मना करा था ना कि करेला वरेला मत तोड़ने जाओ, लेकिन आप मानती कहाँ हो? मम्मी जी, दूसरे के खेत में ना चोरी नहीं करना चाहिए, नहीं तो उसका फल ना हम सबको भुगतना पड़ता है। अरे चुप रह तू, तू तो गल्ला में और हल्ला कर देबू। अच्छा अब चल, अब पंचायत ना कर खड़ी होई के। मम्मी जी, अब मैं नहीं जाऊंगी, नहीं तो फिर गिर जाऊंगी। हाँ अच्छा ठीक बा, अबकी आराम आराम से चले, ठीक बा, जल्दी आए ना। मम्मी जी, मैं ऐसे पतले पतले वाले रास्ते से ना अपने मायके में नहीं चली हूँ ना, इसलिए मुझे एक्सपीरियंस नहीं है चलने का। अच्छा तो चल, अब स्पंज हो जाई। अरे मम्मी जी, स्पंज नहीं, एक्सपीरियंस। अरे हाँ हाँ, उहे कुल जवन हुए, अब पढ़े लिखे ना है तो का कही है। अच्छा चल, ये नक्शा बघार ना। ठीक है मम्मी जी, चल रही हूँ। अरे मम्मी जी, अभी कितना दूर है मम्मी जी? अरे चल चल, बस आही वाला बा। अरे मम्मी जी, इधर देखो, ढेर सारे करेले फरे। ओ my God, मैंने इतना सारे करेले जिंदगी में पहली बार देखा है। देखो, हम जानत हन इतना कुल करेला देखना, ये भतार काटी खेतवा में फरा हुई। अच्छा बहू, चल जल्दी जल्दी तोड़ ले। ठीक है मम्मी जी, तोड़ रही हूँ। चलत है जल्दी जल्दी तोड़ लिया, भतार कहूँ देखनहिया भतरा काटी आ जाए ना, तो कहत तो है जाने भगवान मांगे के बार उखाड़ डारी। तूरत है रे पतोहिया? हाँ मम्मी जी, तोड़ रही हूँ। हाँ पतोहिया, तूर ले जल्दी जल्दी, ला हमहू तूरी खूब चाप के। कहाँ गए पतोहिया, तो देखात ना यार, कहाँ गए रे? मम्मी जी, मैं यहाँ पे बैठी हूँ, नीचे देखिए। ये न देखो अँखबेधना भतार काटो के, न लिया ला है तूरे खरता, ये है कि बैठत है ये। मम्मी जी, हमें बैठने दो, आप तूरो। अच्छा, तो हमार माई हो का रे, हम तूरी तो बैठबे आए? मम्मी जी, आप मुझे उल्टा सीधा मत बोलो, ठीक है? नहीं तो जिसका खेत है ना, जाके बुला लाऊंगी इसको, हाँ। अरे दादा रे, ई भतार काटी जेकर खेत हो बोला लाई, चुप रही दादा, ई हमके रीमत बा, नाहीं तो भतार काटी बोला लाई तो मार के जीव के जहमत हो जाई हमरे। नाहीं, नाहीं, अच्छा बैठा हमार माई बाप, हम तूरत हई। साजन मेरा उस पार है, मिलने का दिल बेकरार है, साजन मेरा उस पार है, मिलने का दिल बेकरार है। ते गावत है रे पतोहिया? हाँ मम्मी जी, गा रही हूँ। अच्छा दादा, ठीक बा, गावत है, हम तो जानी करेलवा खेतवा में का धैलिस तोका। नहीं मम्मी जी, मेरे ऊपर कोई भूत पिशाच नहीं आएगा, क्योंकि ना मैं मॉडल युग की लड़कियाँ हूँ। भतार काटो, भूत पिशाच मॉडल ना देखी, धइके चाप दी एक्के बार में, हाँ। फिर और पगला जाबू, ढूंढबू अपने साजन के यहाँ हर बार, हाँ। अरे मम्मी जी, ऐसा मत बोलो, मुझे डर लग रहा है धीरे धीरे। अच्छा चल ठीक बा, नाई बोलब, लेकिन उठ जाओ। अरे मम्मी जी, इधर देखो, इधर पता नहीं कौन ना दो टोकरी करेला तूर के रखा हुआ है मम्मी जी। हाँ रे बहू, ते कैसे देख ले, हम देखबे नाहीं करेन। मम्मी जी, मैं भी अभी देखी हूँ। अच्छा ये पतोहिया, ई देखनहिया भतरा काटी काज बियवा लावत है ये, बहु करेला फरा बा रे, बाप रे बाप, लागत बा कि अखियम गूभ जाई। जाने भगवान कहा थी पतोहिया, करेलवा देखत देखत ना दिमकवा मकवा ऐसे गनगन गनगन नाचत बाटे। कहा तो ही हमार इतना जिंदगी बीत गए, लेकिन हम आज तक ऐसन करेला ना देख रहे, बाप रे बाप। ये मन कहत बा कुल नोच ढारी चढ़ के। अच्छा यार, चले रे पतोहिया, ना तो कहूँ आए जाए देखनहिया भतरा काटी, जाने भगवान काटी, हमार झोंटवा उखाड़ उखाड़ मारे, तोहरो मरबो करी। ठीक है मम्मी जी, चलो। अरे मम्मी जी, बहुत गड़ू है, मैं लेके नहीं जा पाऊंगी मम्मी जी। अरे मेरी बहू, मैं जानती हूँ गड़ू होगा मेरी बहू, तो कभी बोझ नहीं उठाई है, लेकिन चलना पड़ेगा बहू, नहीं तो देखना भतार काटी ना आ जाए तो खूब उठा उठा पटकी तो हमरे सबका। अच्छा ठीक है मम्मी जी, जब ऐसी बात है तो कैसे खान चलूंगी ही। अरे हमार बहू, चलो लइके घरे चलो, तोहरे मूड़ तेल धइके दबाए हमार बहू, चलो। वीडियो बनाएब जी हम अपना मोबाइल में जी, अपने मोबाइल में। नाचा ए बलमवा, आय, आय, हाय। नाचा ए बलमवा खेसारी स्टाइल में, नाचा ए सजनवा खेसारी स्टाइल में। अरे मोरी मैया रे, ई तो और पकड़वाई जाने भगवान का, यहाँ गाना वाना ना गाओ रे, घरे चलो, जितना नाचे गाए को नाचे गाओ, यहाँ चुपचाप मार के चल। अच्छा ठीक है मम्मी जी, चलो। ओए होए ओए, ओए मोरे करेला। लंबा लंबा करेला फरेला मोरे खेतवा में, सुनर सुनर करेला फरेला मोरे खेतवा में। मोरे खेतवा में पिया, मोरे खेतवा में करेला फरे लंबा लंबा मोरे खेतवा में। अरे हमार कलुआ के पप्पा, इहे मन कहत ना कि तुहे चूम ली करेलवा देख के। इतना गजब के करेला के बिया लाए है कलुआ के पप्पा, हमार तो जी एकदम खुश होइ गवा, खुश है। आहि मोर राजा, केतना नीक बिया करेला देहरा, पूरा खतम करेला करल देखात बारी हमार सैया हो। अरे मोई रे मोई, हमरे खेतवा में करेला फर बाटे मोरे मोई। ओहो, जौने काम करते आ रहन, जाने भगवान कहत है, यह करेलवा देख के ना हम एकदम बौरा जाते, हमें कमवा में भुला जाते कि हम कौने काम करते आ रहन, हाँ नहीं का। कलुआ के पप्पा कहत रहन, जो ओकर मम्मी दुई टोकरी करेला तूर के धरे ही, कहूँ तो नाई देखात बा आपको करेला, कहाँ धरे हन भला भा नहीं के? हमें तो लागत बा कि कौनो आ रही खतम, कौनो चट्टी ना आ रही, चोरा के लेके गए हमार करेलवा। लेकिन अब का करे, चोटैनन के गलती थोड़ी ना बा। अरे चाहे जी हो भाई, जब देखी सुंदर सुंदर करेला लंबा लंबा दुई टोकरी भर के देखा बा, तो चाहे जी रही वही के मन लोभाए जाई, वो लेके भाग जाई। गलतिया तो हमरे कलुआ के बप्पा के बा ना। ई नाई कहीं तूरा है तो लाउ ही लागल है इसलिए, हाँ, लेकिन वह कलुआ के मम्मी लावे, जवन करे कलुआ के मम्मी करे, वह दहिजर के पूता सिर्फ बैठ के खाए। अरे भैया बाबू लाई गए हुए ना तो कौनो बुराई नाई बा। अरे लाई जा, हमरे भगवान छप्पर फाड़ के दे हैं। कहा थी ना जेका दियो ना ओका और भगवान देथिन छप्पर फाड़ के, तो वह जितना लाई गई ना ओकर हमार डबल तिबल होई। ओ भैया बाबू लोग, अगर वीडियो अच्छा लाग हो ना तो वीडियो को लाइक कर दियो और चैनल पर जाए के सब्सक्राइब कर दियो, ठीक बा? और आप लोग का अगर जो करेला चाही ना तो कमेंट कर दियो, हम ला करेला दे दियो, ठीक बाटे? नहीं तो आज तू लियो भैया बाबू लोग, के मिनहा करत बा तोहरे सबके, हाँ? अच्छा भैया बाबू लोग, अब चलत है घरे ना, थोड़ बहुत जाए कलुआ के पप्पा का हड़काए आई तो। अब मिलब कल भैया बाबू लोग, तब तक के लिए टाटा बाय बाय।